पानी पिए के हो त पी ले इज्जत से, चला जा घरे। इतना देर से आई पूछे को ना जीजा, बैठा पानी पिया। काहे पूछी? एह मड़ही, ओह मड़ही चोन्हियारी हेरन जुटा बाटे। देख ला सारे का, तोहार भाई आज चोन्हियारी बोलता तोका। हमका ना कहत ना चोन्हियारी, जौन तू मड़हिया में हिला जात रहो, ओह बिना कहत हम। तुहिन के हेरत रहे, कहाँ वलियान बाटू? अरे यार, कहाँ गए यार? यहीं तो यार गिरा कतो बारी बगल यार। कहो अखिलेश भाई, हियाँ का हेरत है? अरे यार, हमार सोने क गदा गिर गया यार। सोने के गदा यार? हाँ। तो बहुत महंग रहा हो यार। 75,000। 75,000 का है? और का? का करे यार, पहिनबे करते हैं, कुल घूमत है। अरे बस यार, ऐसे यार, तनिक यार साफ करते रहे, हथवा में लेहे रहे यार, गिर गए कान के हैं। यही कतो गिरा, लेकिन यार मिलत ना है ना सर। बीड़ी मिलता है, जौन हेरत है, उ ना मिले। हे बोला। का भा? ए, यह तो हेरत है इतना देर से। तू तो कहा यार, सोने गदा हेरत है। आई ले, आई गदा नवाई। झूठ जिन बोला करा यार फिर। तो का बता दी कि हवा जो बीड़ी हेरत ही। अब कहाँ से लेके आया का? बाबू कैसे चोराए? क्यों कहाँ से लाए? आधा मांग दे, फिर नहीं बताई देब। अरे यार, तू तो यार ऐसे ना आधा मांगा था, टूटे कहाँ से यार? अरे वही में तुहू थोड़ के ले ले, हमहू ले लेब। तुम्हें का भाई, 12 फूंक हो, छह फूंक तू ले ले, छह फूंक हम ले लेब। हाँ, ठीक है। ठीक। और आज खाली है का तो जाते नहीं ने? नहीं भाई, खाना खा लेन, भर गए हम तो। अरे चले की है एक जगह है यार। कहाँ? गाड़ी देखे। यार, ये उम्र में तो यार आदमी मेहरारू देखे जात है, तू गाड़ी देखे जाता है यार, तो आज जिंदगी खराब है का? अरे लेवइया ही यार, एक गाड़ी है हम। बियाह में ना पौधा का? ना है, सेकंड हैंड है। चला, हमें कहा देख लीजिए। चला। मारे सटाई। अरे हेम चला क्या यार, हेमू? ए, तेरी की। उल्टा सीधा जाता है, हेमू चले की है यार तो। हेमू चले का भाई से भाई ले, पहले ना बता सकता बाएं मुड़े क्या है? हम सोचे जानत है। हाँ, गाड़ी तू देखे या जानत हम ही कहाँ जाए क्या है हमका। चला, लाई चला। कुदाई देता खेतवा में। वैसे न हइये है तू। आगे बैठे, हमका साइड बतावत रहे। आगे तो हम ना बैठ पाउब। काहे? ब्रिक्स मारे देता पेटे में बतावत है। अच्छा, बैठे को बैठे ना थी ना। चला। कैसे चलावत है, तनी ढंग के चलाऊ बे। अरे, जब गोड़वा ना जगह मिलती है, तो का करी अब हम, बतावत है। तोहका यार बैठाऊ, आ एक पुलिया पे लादब, जान ला बराबर है यार। के वो है हो? ए, हम तो बाटे बतौबिया। तू वह बताओ तो, जेके गाड़ी है, ओका हम बोलावत ही तो। अच्छा, हम कहे वो कोनो काम है। गड़िया ये है का बे? लागत ही है। आवा हो। ये गड़िया सुने रहे बेचत है ना? हाँ, बेचत है। कितना मांगत है का? 35,000। ए, का गाड़ी में खासियत है जौन 35,000 मांगत है यार? ये गाड़ी के भैया यह खासियत क्या है, अगर केहू मंगनी लइ गवा, अगर जोड़ा साथे है तो एक्सीडेंट पक्का होए क्या, ओमा मेहररुए मरे। तै जी खरीदबे का हम खरीदब, कीमत बोले के गाड़ी के? 40,000। तू न लेबे, हम ले, बताए देते, भविष्य में कभू काम दे हमका। कहो ही बतावा यार, अबे 35 बताया, अब 40 बतावत है। उनका बता रहे ना, वो व्यवहारिक है ना हमारे। अरे, तो हम ही लेबे यार। ले ले फिर, हारे गाड़ी काम पर दे दे ओका। चला ठीक है, ले ले है। लेकिन यार कुछ कम करा यार, ये तो यार जान ले, तू तो बोली है, बोला था रेट। अरे गड़िया देखा था। अरे तो यार मांगे मौत क्यों ना मिला था? एका अपने जिगर से ज्यादा मानी थे, एकदम चमकाए रहे थे। ओ, ये जिगर से ज्यादा कहा था माने थे। अरे तो वो बतावा यार सही रेट। चला, 100-200 कम दे दिया यार। नहीं, ये दक्षिणा बांटा था, 100-200 रुपया बतावा था। का करी, बयाना दे दी? दे दे, का करबे, जब लेन मन है तो दे दे। ए, हट! एका छेड़ी समझाए ला यार, अंगुरी चबात गया है माय। ज्यादा कम करउबे तो और का, अपन हिस्से वो खा ले। हाँ, ले भैया, 100 रुपये बयाना ले ले। बयाना रहे दे भाई यार, जवानी कुछ होत पक्की। कौन जवानी? अरे जौन मुँह से बोलत ही। अच्छा, हम नहीं कहा था जवानी में होत पक्की। आओ, चला फिर हो। कल आया लग गया। ठीक है। कल रहबे घरे ना? हाँ, हाँ, घरे रहब। हाँ, नहीं पता चला एक बात भैंस वही छोड़ दा तो का आई हुआ हेरा से मारी में हमको। नहीं, घरे रहब जा। चला। चला। कहो, ई कहाँ हमका सेवारी सेवारी घुमावत है, कुछ समझे में ना आवत है। बस पहुँच गए, बतावत है। का बा? साइकिल ले ले। हाँ। चला जा हमरे ससुरारी। का भाई, एकरी आगे के रास्ता तू ना देखे है का? अरे यार, रास्ता उस्ता सब देखे भैया, जानता है। हाँ। ये लड़ झगड़ के गाँव यहाँ का आवत है, जा उनका तुरंते कह दे, हम आने आए, तैयार हो, लिए तुरंत आओ, हम यहीं रहब, हम जाब ना हुआँ। काहे तू न जाबे? यार, हम ना जाइत भैया ससुरारी अबे, तो यार, कैसे चला जाई हम? हटावा, चला ठीक है। हाँ, बताए जा, तैयार हो लिए का जल्दी। सढ़ुआइन है का? सढ़ुआइन नहीं ना, सराध हुई है हमारे पास नहीं। अरे यार, हमारा काम बनबे नहीं करे फिर। अच्छा जा, बहुत काम बनावत है, जल्दी। कहाँ गऊ? वही चूल्हा में घुसरी रहू, काम धाम रहे ना एक पैसा के। का बात है, बिना चिल्लात बाटे? ई बतावा, दुआर मुहार बहारा जाए कि नाय? बहारा तो जाए। तो के बहारे? तू बहारा ना, छेड़ी जी आए बाटे अपन छेड़े के लेड़े। दिमाग खराब है तो है। जय राम भैया। जय राम भैया। कहाँ से आया भैया? के है? पहचानत ना यही। हम चौबेपुर तिगुड़ी से आवत ही। चौबेपुर तिगुड़ी से। का नाम है? लोढ़ई। लोढ़ई। हाँ। का काम से आया है? आने आए ही। आने? हाँ। तोरे भैया हन का है? जा जात हुआ तो। ना है, इनका ना है। हाँ। तोहरे दीदी के गाँव के देवर लागी हम। अरे अब मारा ससुर के नाती दुई खरहरा भाई, मजाक करबे तो। मजाक ना करता ही, आने आए ही। अच्छा, तू मतलब हमरे इनके दीदी गाँव से आया है? हाँ, गाँव के ही यार। के भेजिस तोका? तोरे जीजा नहीं भेजे हैं। कहाँ बाटे नोय? आधी रास्ता खड़ा है, कहीं जा लिया और शायद झगड़ा उगड़ा करे हैं ना, अइहे नहीं है। हाँ, झगड़ा तो करे ना, हाँ। उनका जाए के कह दे, हमरे दुआरे अइहे, तबे विदाई होए, नहीं विदाई होए ना। ए यार, हम ही ना कह दे विदाई है। कैसे कह दी हो? का भा, कैसे कह देबे का? झगड़ा वो करे हैं कि तू? जाती हमका का बताए देब, कह दे विदाई ना करे, आप जा लिया है हमें। हाँ, जा बताए दे, हाँ। हाँ, यहाँ विदाई करावे। हना ले, आप साइकिल पकड़ा, और हमार मूड ज्यादा जिन खराब करा करा। का भा, कैसे खाली आवत, हम ना समझत ही। वो जौन करिए करिए मोछी रखे था सारा का। हाँ। हमका तो हुआ था यार, का था विदाई ना होए। बताए ना, हम ही बैठा ही यार। बताए है, कहन कह दे आवे ओए। इनकी ऐसी की तैसी। बैठ तो। चला। आ, बैठ, बैठ, बैठ जल्दी। चला। अरे, न मानी है। उतर बे। कहाँ बाटू? हाँ? कहो ए, अरे उदा बहरवा उदा यार। कहाँ बाटू? अरे यार, हमू आवा हियाँ से बतला, ठीक है? हाँ, बतलात है, बोला। चौन्हियारी ऐसे बिली वह बिली हेरत है। हाँ, तू चौन्हियारी के दादा है जौन। का बा, का बा, इतना अकड़त है? अकड़त ना है, हम कहाँ बाटी तोरे दीदी, बोला पहले। का कमवा है पहले का बतावा। कह दे तैयार हो, आना है, चले। विदाई ना होई। जब भेजे रे, का करे ना भेजे? अरे तो यार इनका हम का जानी? आए होते? अरे गाँव के हैं यार, परिवार है हमारे। परिवार है तो बियाह तोहरे साथे बा, इनके साथे ना आए। दीदी। बोला बा। ए दीदी। का होते भैया, के तक बोलावत ह? चला तैयार हुआ। हम ना जाबे, समझे के नाही? काहे ना जाबू? जब झगड़ा करे, हम मार के भगायत ना जाने हा। हम कहत है खाना रोज बनावत यह, का करे नोन रोज हम चटक कर देती है तू। अरे तो का करे तेज वाला नोन लाइके देत है? अरे तो कहत यहाँ यार, डुप्लीकेट नमक लगबे तो घेंघा रोग हो, ये टाटा लेके आए ही। हाँ, तो टाटा नमक तेज हो, टाटा जिन लावा करा। अरे यार, टाटा न लाई तो का लाई फिर हम? अरे, तनी कम पावर वाला नमक लाई दे। अरे यार। पावर तो इनके अंदर है, ज्यादा कह देती ना। तू तो फालतू ना बोले, बता दे। काहे ना बोले, भयवादी या परिवार है हमार बोले। चाहे भयवादी होइए, चाहे आतंकवादी होइए, तो अपने खिया होइए, हिया ना आए। बता, बता, अपने दीदी के कमी ना देखबे, का का करती हैं। अरे मानता ही हम, तनी तुनी तो गलती हर इंसान में रहत है, तो ओकरे लिए मारा पीटा ना जात। अरे यार, मारा पीटा जाए, बता, बता, रोटी लाके धर दे हैं वैसे, हम कहे तनी में घी लगा दे, आराम से सरक जाए अंदर, बिना घी के रोटी दे दे हैं, सरकती नहीं ना। अरे तो घिया के डब्बवा तोहरे अम्मा ताई के रखे रहती, कहाँ से लगाए हैं? अरे यार, वो रसोई में रहत भैया। अरे रसोई में रहत, रसोई में चबिया के ले रहत, तोहरे अम्मा ले रहत। ओमा दरवाजा ना है ना यार। बताओ, बताओ, टीना लगा रहत बस वैसे। टीना लगा रहत, टीनवा के मालिकिन नहीं यहाँ कि ना है? हमका तो उसी ना बात करे का है, मेरे ससुर जी के हमका बोला, उनसे बात कर ले। तोरे घरे के बात ज्यादा नहीं पता है यार। कैसे ना पता रहे बहिन, हमरे मारे आऊ बताए ना सब हाल। अरे यार सर, जैसे ना नहु करत होइए ना, ये सब पता रहत होइए ना, ससुरारी खा लैसे। ए, तोहरी खान हम ना करी, ठीक है? ए, तू सारे पक्का मेहर गुलाम्मा बाट्या। ए, फालतू बोले ना, बता देते ना, जीजा होबे तो अपने बरे होबे, चश्मा लगाए का तोर्रम खान नहीं बन गया। वो आँख खोलाए हैं। का? आँख खोलाए हैं ना? आँख ना यार, लफलू हो गया है, बीमारी चली है। देख ले, देख ले इनका करतूत का हुआ है। अरे आई फ्लू यार। हाँ, वो है। हम कहे कहूँ इनके चक्कर चलत है, ये बिना मारत पीटत है। पहले तू चल, तू चलबू कि नाहीं? हम ना जाबे, मारत ना जाने हाँ। विदाई ना होई। तू पहले अपने यार बताए ना, अपने तू बाबू को बुलावा, हमसे तो सिर्फ बातें ना करे क्या यार? अरे यार, बाबू के हन, घर के मालिक हम ही, बाबू काहे के बुलाई? तेरी बोली बंदूक निकली गोली एक बराबर है, तो अपने बाबू को बुलाओ। बाबू वहाँ बम्बई, और जब अइहें बम्बई से तब उन्हीं से बात के लिया जाए, अब तब तक विदाई न हो जब तक बाबू आए न जाए। हाँ, अपने मेहरारू के साथे हवे यहाँ। एक बात बताई, तू का बताए रहा नाम तब है ना, लोढ़ई। हाँ। हाँ, तो होश में होई के बोल्या, बता दे। नहीं तो का करबे? अरे तो भाई लोढ़ई यहाँ ना, इनका ढेलई बना दे हम पीट के, बता देता ही। अपने घर कुत्ता शेर होत है, समझे? मतलब हम कुत्ता ही? वह कहा था अरे हम कुत्ता ही, जीजा है, जीजा कर रहा ना, बता देते नहीं, का करबे बेटे? मार, मार के झुक गए बेटे। अरे यार जीजा गोड़ खजुआता है, बिना झुका ही। साले गोड़ खजुआता है, मेहरारू गोड़ खजुआ बता तू। ए जीजा। हाँ। तनी ढंग से बोले, बता देते। ढंग से का बोली बताओ यार, का देबे तू हमका तू? हाँ तो भाई ठंडवाऊ देब हम, बता देता ही। तो ठंडवा दे। अरे लड़ाई जिन करे, हम जानते नीक मेहरारू पाए ही बेर ज्यादा बोलत है ई। एक बात बताई? हाँ। तू ज्यादा टिपिर टिपिर बीछी काड़ा जिन करा। तबे तबे देखे बहारत रहे दुआर। तू जवन गोजर से बोलत है। हाँ, तो हम बोलत है, एक पदे बोली, एक के होत है नो। सब काम तुहिन करथे, तबे जमत है, चला। हाँ, तो करी थे हो, का करबे तू? तू विदा करा ही लगते न बताई, हम लिया एक जाब। विदाई न होए, ज्यादा तोर्रम खाना बना, पानी पिए के होत पी ले इज्जत से, चला जा घरे। इतना देर से आई पूछे को ना जीजा बैठा पानी पिए। काहे पूछी? ए मड़ई, वो मड़ई चोन्हियारी हेरन जुटा बाटे। देख ला सारे का, ताए भाई आज चोन्हियारी बोलता तो का। हमका ना कहत ना चोन्हियारी, जौन तू मड़हिया में हिला जात रहो, वह बिना कहत हम। तुहिन के हेरत रहे, कहाँ वलियान बाटू? बहुत ज्यादा दिमाग ना खराब करा, समझक ना, हमरे नैहरो में आया है, इज्जत हमार हुआ जिन बिगाड़ा। ऐ ले, तू तो हुआ सीधा चली आऊ नैहरे। कुल गाँव जाए हमरे घरे घरे बताए दो, हमका मारेन। एक बात सुना। हाँ। जवन ऐसे ट्रैक्टर ऐसी भकभकात है ना, मैं 2 मिनट में ठंडा हो जाबे। जवन मैक्सी फर्गुसन से अपन चेहरा ले आना, पीछे कई लेगा। तू ये सुना मन बे, 112 फोन लगाई, पता चले भाई तो। फोन कैला, दादा का लड़का बैठा हुआ। वो तो सफाई कर्मी काम करते हैं यार। ये कौनो बात है, ये का जरूरी है? हाँ, लई ले, बुलाए ले, नहीं सफाई कर्मी के, देखित का उखाड़ लेते, रुका, अरे बताई। चलत बता, बता। तू हटे, भौजी, तू बताओ, विदाई करबू कि ना, हमके हम लिया जाए। पहले दूर से। अरे दूर से ना, लगे से बतलाते ही, सराहा जी यहीं। हाँ, सराहा जी चढ़ला ऊपरा। मुड़वा ना चढ़ता, यही खड़ा होके बतलाता ही इनसे। तू भौजी पहले ये बतावा, इनका तू जाए देबू ना है, तू बतावा। हाँ, हमरे तरफ से लिए जा। एक बात बताई, अब है तोहरो बोरिया बिस्तर बान्हब, निकल लेबू हियाँ से, बता देत ही। हाँ, तो लिया जा बे, अरे नहीं गंजिल जा दे इनका तू। हाँ, तोहरे साथे हम भेजे के नहीं कहत, नैहरे कहत ही जाए के। अरे, तो वैसे तो हमरो घर पड़ा, तू ही का बगलिए। ज्यादा दिमाग ना खराब करा। दिमाग ना यार, देखा लड़ाई झगड़ा करे कोनो फायदा होई ना इन्हें। हाँ, आई गया। हम आए ना, आई गए। हाँ, नहीं, नहीं, बतावा अब। यहीं बैठी रहती, 10 दिन खियौबे, आ चर्चा चर्चर करे लगबे मियाँ बीबी। अरे यार, तू ये छोड़ दे, देखी तू चरचरात है कि हम, जा। वे कहत ही, जवन तू चार ठी छेड़ी जिया ले, हमें तोहार खवाब ना होए। अरे यार, तोहका छेड़ी अकेल ना आया है हमरे पास, बहुत कुछ है, ठीक है? वे कहत ही, ये दुआर उहे लेनिन बहारा तू। हाँ, बहारी से अपने दुआरे बहारी, तोहरे दुआरे नहीं बहारे है, जैसे तू, वाह, इनके दादा का लड़का सफाई कर्मी तो वहाँ। अरे, यहाँ तो का बा, लेकिन इज्जत है उनका। कौन इज्जत? यह कुछ नहीं, नहीं यार। तू जाए देबे कि ना, पहले बतावा इनका। नहीं, विदाई न होए, चला जा बस, बाबू अइहैं, जाया लिया क्या पे। ठीक है, रखे रहा तू। हाँ, जा यार। देखब कई दिन रखे रहा था तू, खुद अउबे पहुँचावे हमरे घरे। अरे चला ठीक है यार, जब आउब तब आउब। वे कहत ही। हाँ, चला यार। हाँ, चला यार, रह ले ये जितना रह गया, रह ले। हाँ, रहब त हइये, जा तू। रह ले, रखे रहा सारे, तू मेहरारू सारे, चल। ले क्या साइकिल पे आओ। हमारा तो हाथ बड़ा जाए टूट, हमार बहन ज्यादा गरुआन होए तो। तो का बा, चली जइहें तो? हाँ, तो तू जा अपने नैहरवा में रहा। विदा करबे कि नहीं? ज्यादा फालतू बोलू ना, टिपिर टिपिर काम करा, एक पैसा काम ना रहत।